का करी भैया बाबू, यहू बिन नाई चलत। वह दिना देखो कंडा पाथे रहेन है, आज आएन एका पलटे सुखवाए दी, पलट पलट बारिश वारिश हुई जात है ना राम दे, एकदम बेकार हुई जात है। काव कही, यही से परेशान रहित हन। बरिसिया आ जात है तो हमार कुल मेहनत डाँड़ हुई जात है। नरक हुई जात है बारिश में कि काव बताई। एस मेर बारिश होत रहा कि तो सूखा पड़त रहा कि तो एस मेर बारिश हुई जाई कि बेकार हुई जाई कुल। टाइम से बारिशियो नाई होत, बिना टाइम के बारिश होत है भैया बाबू। अब ये देखो कलुआ करेठवा का जनी कहाँ बाय कि आई तनी हेल्प करवाई दे, मदद करवाई दे, तनी कंडवा पलटवाई दे, तनी जल्दी जल्दी घर में भितरवाई दे, बादर लागा बहुत तेज, अब कहूँ बरसै लागे तब। कलुआ भैया बाबू खाली पैसा लेके दाई आवत है। कलुआ करेठवा का जनी कहाँ चला गया है, देखतो नाई बा आज, आज पता नाई बा ओकर। अब जब घरे जाब तब आई बड़की अम्मा, बड़की अम्मा करत जब कुछ खाए के होई। ये बड़की अम्मा। आय, ई कलुआ बुलावत बा हम्मे। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, तू बात नाई सुनियो? का हुए रे कलुआ करेठवा? अरे बड़की अम्मा, अब हम तो बिलाई गइन दादा। हे बड़की अम्मा, एक ठो बात पूछी, सही सही बतैबू? बोलो, अगर बताओ तो पूछी। का हुए रे कलुआ, पूछ। ए बड़की मम्मी, अच्छा ये बताओ कि फुलगेनवा कहाँ गए? काहे रे कल्लू, कौनो बात है का फुलगेनवा के पूछत है? ए बड़की मम्मी, सुनिन है ना, फुलगेनवा एक ठो लड़का के साथे कान कहाँ गए। ए बड़की मम्मी, सही हुए, अब हमार का हुए दादा? भक रे कलुआ, उ एमे नाई। दहिजरू के पूते, ई तुहसे के कहिस है दादा? अच्छा, अब हमसे कहि दिए, कहि दिए, जौन केहू से और कहे ना। नाई तो जान ले, जेसे कहबे ते जाए कहि दे तो बहुत झगड़ा होई तोहरे किहे से। ए रिंकी, कहाँ जात हो? कहूँ नाई, जाई तन घूमे, काहे कहबे? तू आज हमसे बोल लियो। आ कल्लू भैया। बड़की मम्मी, ला ये रिंकिया से पूछी थी कि काव कहा थी। दहिजरा के पुतवा, पूछ ना कुछ रहे दे। अबे सजवा तक वैसे पता चली। कुछ नाई रिंकी, और बताओ हाल चाल? और ठीक बा कल्लू भैया। अच्छा ये बताओ कहाँ जाती हो तुम? कहूँ नहीं, जात रहे दुकानी पे। अपने फुलगेना दीदी खरतीन जात रहे हम, बिस्कुट लावे, खाइए हुए। फुलगेना दीदी खरतीन? अच्छा, हम तो कहेन अपने खरतीन। तो ठीक बा, ठीक बा रिंकी, जा ले आओ। देखियो बड़की अम्मा, हम कहिन का होई गए। अच्छा हे कल्लू, अब कुल बात होई गए ना तहार? तहार वाली कहि दियन ना हम। अब चलो हमार कंडा बटोरवाए के घर में रखवाए दो तो बच्चा। बड़की मम्मी, हमरे भूख लाग है पहिले। अच्छा खाए लियो खानवा बच्चा, चलो पहिले एक धरवा लो जल्दी से, दाल चावल रोटी सब्जी बनाए ना, चलो खाए लियो, तुम्हें खवाए दी। उ नाई बड़की मम्मी। हैं, तब का खाबे? हमरे पैसा के भूख लाग है, आज 1 रुपया दियो ना, ये जानी कि नाई, पहिले हमें 20 रुपया दियो। 20 रुपया दे देबो ना बड़की मम्मी, तहार पूरा कंडा भितरवाए देब, 1 मिनट नाई लागी, 1 मिनट। चल 20 रुपया ले लिए, चल। आओ अब कि खड़ा रहबो वहीं। देखो भैया बाबू, 20 रुपया ठगेन आज। अब चली तो कंडा रखवा दे, 20 रुपया ले, खाना वाना खाई के निकल ले, हम फुलगेनवा से